अरे दादा रे दादा, कितनी ठंडी हो रही है। अरे राम रे, बचा लेव रे, बचा लेव। का होइगा भइया, का होइगा तुम्हें, का होइगा के भइया? अरे जाड़ लाग रहा का तुम्हें? रजई गद्दा मंगाई का? अरे दादा, हमें ठंडी लाग रही हो, बचा लियो ऊपर वाले। तुम्हें ठंडी लाग रही हवे का भइया? हाँ, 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 हमें ठंडी लाग रही है, हमें ठंडी लाग रही है। देखो, हम आ गए, हम आ गए, और तुम्हारी ठंडी मिट गई। हाँ, हम आ गए, तुम्हारी ठंडी मिट गई। अरे वाह, का माल आवा है, अरे दादा, अब तो ठंडी मिट जाई। चुप रे सारे दहिजरवा के नाती, वो हमार गर्लफ्रेंड बाड़े ससुरा, तू कैसे ओकरे बारे में ऐसे कहले? हम तोहर खून पी जाई ससुरे के नाती। हम आ रहे, हम आ रहे जानू, हम आ गए कल्लू, हम आ गए। हाँ, जानी तो नहीं कल्लू आई, जानी थे हम तुमका, तुम आ गए। तो चलो फिर चली, चलो फिर वही घर जो बना, वही घर में घुस चले बढ़िया। दोस्तों, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो तो हमारे चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। हमारा चैनल का नाम है अपनों का सपना बनके रहेगा। हाँ दोस्तों, हाँ, हमारी गर्लफ्रेंड की बात मान लेहो और हमारे चैनल को सब्सक्राइब करो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और वीडियो पसंद आए तो लाइक कर देहो। ठीक दोस्तों, तो चलत हैं, अगले वीडियो में मिला जाई। बाय बाय, नमस्कार। हाँ, हाँ, सब लोग मिलके यह चैनल को सब्सक्राइब करो और हमको भी सपोर्ट करो, ताकि हम आपके लिए बहुत बढ़िया बढ़िया मज़ेदार यही इसका माल तगड़ा, माल तगड़ा हो गया झगड़ा लेके आए वीडियो बना के।